कहाँ हो? नैहरे? अरे, तू नैहरे कैसे पहुँच गई? अच्छा, जो अनहिया आए रहा। Preview. अरे, वाह! ए, अर्जुन! हाँ, सूते दे यार। अर्जुन! सूते दे यार। अरे, उठ बे यार। जा तू, हंस, जा, जा तू, हमें सूते दे। अरे, उठ तो। का भा यार? अरे, उठ पहले। भैया कहाँ गए यार? पता नहीं कहाँ आइ गवा गए यार। हाँ? अरे यार, रतिया में मड़इया में सोवा गवा रहा। मड़इया कहाँ उड़ गए यार? यार, वो तो हमहूँ नहीं समझ में आवत है। आन्ही वान्ही आए रहा का रतिया में? हाँ यार, लागत है उड़ गए यार, मड़इया उड़इया कुछ साफ हो गया। यार, अब घरे कैसे जावा जी यार? का है? अरे यार, मड़ई में सोवा रहे, मड़इया कहाँ चला गवा? अरे यार, ई का है यार? पता नहीं का काटत है यार। अरे यार, हमें टेंशन है यार, चड्ढी फैलाने पता नहीं होई कि नहीं। हे, तुहें चड्ढी पड़ी, हमार मेहररुआ यार सोई रही। वनहु तो ना उड़ के चले गए कहीं दूसरे के लगे। अरे यार, खटिया बुजरी को टंगी पड़ी ही। मेहररुआ यार हमार कहाँ गई? आज यार जाता। ये का हेरत है? चलो, चलो, हेर लिया जाए बगलिया। चल। ए, मुर्गी। भौजी उठा, भैया पगलान है। अरे, भैया कैसे उठाए ला रे? कौन को तोड़े? हाँ? अरे, आन्ही आ रहा यार, रतिया को। हाँ। तो यार, हम मड़ई में सोता रहे हम। हमारो तो मड़ैया गायब होइ गया यार, अरे पता नहीं। छोड़ा यार, तोहरन का मड़ैया, हमार मेहरारू गायब होइ गया, पता नहीं कहाँ है यार। भौजी हमार हेराई के हेरवाई दो यार, अनिया महिया। चलो हेरन की नहीं यार। यही सोता रहे हम रतिया महिया। उड़ के चला आए रहे हो यार। बस। हाँ यार, बहुत बुरा आन्ही आए रहा। भौजी। अच्छा, ये बता, जब तीनों जना संघरिया चलबो यार, तो कैसे मिली है भौजी? तो का करा जाए? यार। का करा जाए? तू यार जा, और तू यार जा, बाकी जितना हमरे पीछे आ। भैया, भैया, दौड़िया आओ, दौड़िया आओ। भौजी मिली गई। कहाँ रही भाव? सुनिए ना। का भाई? पगला न का, तोहार भौजी कहीं पैंट बुशर्ट पहने लागी। अरे हम लाल लाल देखने में भौजी हुए। उठ रे, उठ, उठ, उठ। ई कौन है? कौन है गाँव है? के हो? अरे हमार अम्मा दादा लोग दुआरा सुता रहे, हमने हइया ही कहाँ आई गए? रतिया का आन्ही आ रहा, तुम्हें पता ही नहीं है। अरे बाप रे, अरे घरा कर दिया। चुप, चुप, रो ना, रो ना। काहे रोवत है? क्या ससुर के नाती तू है, नहीं पता। छोड़ यार, अब आंधी आएगा, हमें पता ही नहीं। हम रास्ता बताई थे, उठ, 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 उठ। चल। कौने का रहा थे? हम कपिया लोटी रही थे। निकल ले इसे, निकल ले सीधे, बात। ए, चलो वही हेर लिया जाए यार। हाँ, चलो। कौन पता भौजी वही कहूँ है। ए यार, हम नवा नवा मड़ई छवाए रहे, अब वो पता नहीं कहाँ उड़ के चला गई है, कुल हम आए गया हन। तो हम मड़ई जाए जब आओ घरे। अरे रुक जा बहू, तो मड़ई के परा है, हमार चड्ढी फैलाए रहन, पता नहीं होई कि नाहीं होई, यानी कि दो तीन रोज होइ गए नहाए। मड़ई कहाँ गए? का भाई यार? मड़ई छवाए रहे। मड़ई के परा है, या न चड्ढी के परा है। हमार मेहरारू हैरान, हमार मेहरारू जैसा कि चीज कायदे से हेर दियो बस, और हम कुछ नहीं जानी था। सही यार, अभी ना जाओ यार, हेरवाई ले बहू। चलो, चलो। यार, बहुत माथा काटनी यार। पता नहीं का यार, काटत है यार, माटा हारी के का? का भाई? अरे यार, माटा जैसे हारी बा है यार। अरे यार, कुल रतिया भर लागत ही हमरे, रतिया चला आवत है, नवे लागत। खाना खा के बाद तुरंते यहीं आवा है लागत उड़ के। कहाँ हेरा जाए? यहाँ पे मड़इया है। ए करेजा, सुनैना, कहाँ चल गइलू तू हमरे छोड़ के आए? ए करेजा, सुनैना हो। त ऊपरा का देखत है? अरे यार, हम सोची भौजी ऊपरा ना बैठी हुई है। कहाँ? कहाँ भौजी ऊपरा? ना, वो पागल हो का? का भाई? मने भौजी ऊपरा चढ़ के चली जाइए। अरे यार, जब घर से हमरे यहाँ पहुँच गयो यार, नहीं के भौजी कौन पता था? भौजी कौन पता? पता नहीं कहाँ चली गई यार। अब हम कैसे रहबे यार? हमरे संग रही। मने तू मेहरारू लायक हो का? ई का हो रे? पता नहीं कहाँ चली गई यार। सुनैना, पता नहीं तू कहाँ चली गई हो, जहाँ वो बोल देना, हम कैसे रहबे? सुनैना। हम जाए तो बाबू घरे। घरे, घरे तुम्हें बिलगात है। यहाँ मेहरारू मिलते ना है, तुम्हें घरे बिलगात है। मने नवा नवा मड़ई रहा हमार। मने हमार मेहरारू पता नहीं कहाँ चली गई, सुनैना हमार। और हम अरे यार, घरे वैसे तो कचान नहीं मेहरारू अपने। अरे यार। कचान नहीं, चली गई, चली गई। नाही यार, हम कैसे रहबे ओकरे बिना यार? तो लाओ फोनवे लगाई, के जाने मिल जाए। ले लगाओ, देख कहाँ ही यार। हेलो, हाँ भौजी, कहाँ ही हो? नैहरे? अरे तू नैहरे कैसे पहुँच गई? अच्छा, जो अनहिया आए रहा। चलो, हम सब यहाँ परेशान हन, यहाँ हमरे परा हन, यहाँ बगिया महिया, मड़ई फड़ई उड़ गए, हमरे सब संगरी मुड़ गए। ठीक है, ठीक। भौजी तो नैहरे पहुँची ही। अब बताओ यार, यहाँ हमरे परेशान हन। बताओ। यार, मेहरारून कई नैहरे के नशा सवार रहत है। हाँ यार। बताओ, इतना जोर आन्ही आवा, लेकिन नैहरे के नशा महिया में पहुँच गई नैहरे यार। हमरे यहाँ पेड़ फेरत हो। बताओ। चलो ठीक है, अगर नैहरे चली गई तो 100-150 रुपये पेट्रोलवे बच गया यार। हाँ यार। सही कहे। यार, हरदम सूतत रही तो नैहरे में सपना देखत रही यार, हमें लागत तो वही सपना में देखत देखत चली तो ना आई गई यार। यार, हमहू लागत है। चलो, का लागत है, गई तो फोन में पूछे नहीं लगाई का। तो चलो, चला जाए घरे अब यार, उन्हें चड्ढी के टेंशन में चड्ढी पड़ा हो। मड़ई नवा नवा छवाए रहन, उड़ गए। चलो, चलो। मेहरारू का आदत बहुत बेकार। नमस्कार दोस्तों, नमस्कार, प्रणाम। दीपक, आरजे संकित, हम लोग वीडियो बनाते हैं। आप लोगों को अगर ये वीडियो अच्छा लगे और अगर ना भी अच्छा लगे तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब जरूर करें। और इससे भी हम लोग अच्छा अच्छा वीडियो कोशिश करेंगे बनाने के लिए। आप लोग कमेंट करके बताइए, अगर आप लोगों को कहीं गलती मिल रहा है तो वो भी आप लोग कमेंट पे लिख के हम लोगों को बताइए, उसको हम लोग सुधार करेंगे। आप लोग प्यार और दुलार और आशीर्वाद देना। नमस्कार, प्रणाम। लेकिन बाबू, सब्सक्राइब जरूर करिहा। ठीक है, यह बा। ठीक है, बाय।